का भैया? अरे मर्दवा, अपने गउँवा में ख्याल हो, लड़की एक नंबर के हो, बगलिए में ये हो। नाहीं, नाहीं, बस हमहीं जानिला, और कौनो से मिली न पाई उ, ना मिल पाई मर्दे यहाँ से। पहले अगर सेट होई तो पहले हमहीं सेट होई। हमन दो चार मिला वो, उन्हने लतखोर हउवन, उन्हने के पतो ना बा अबिन। पता नहीं पता हो कि नहीं, कुलैतो हउवन। रखा, रखा, रखा। आओ लल्लू भैया। पा लगी भैया। पा लगी। अरे कहती सुनली कि एक गाँव में लड़की आइलो। कहाँ लेके आलो? अरे देखली एकदम खतरनाक लगत मर्दवा देखे में। खतरनाक लगत हो? नाही मर्दवा, कहाँ लेके आलो? झुटैया लेके आलो? झुटैया ना, हम देखली है, लग्गे से ना देखली, थोड़ा दूरी से देखली है। बे मर्दे, यहाँ से तो मजाक का करत हो? लड़की से कि कुछ ना आलो। मजाक ना करत, अब तू विश्वास न करवा, गाँव में नई लड़की आइल, तू विश्वास ना करत हुआ। हमहू पता बा गाँव में लड़की आलो। ई खाली तोके पता, हमें पता हो। हाँ। तीसरका के ना पता होवे के चाहिए। वाह, बताओ, बताओ। अरे, आवत है, छेदिया। चुप, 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 चुप। का बे, का करत बे तुमने? अब ये यार, ले मने बकरी चरावे, तनी से आराम करल जात रहले, धूप लगत रहले। और का हाल हो? ले गाँव में, हाँ। गाँव में के माल आइल, वही के चक्कर में पड़ल ही। एक ही सरवा कैसे पता चल गला? कौन? ना समझ ली भैया, कैसन माल? माल का होला भैया? लड़की, लड़की, लड़की। लड़की? हाँ। लड़की, अच्छा, उ आलो लड़किया गइल, अब घरे गइल। नाही, मतलब, वही देखली, शिवरमा रहला, वही बर्तन माजत रहला। कौने जगह में दवा ओकर घरवो देखले हुआ का तू? वही बगलिया में। हाँ? नई आइल, नई। नई? कहाँ से? अब कहीं से भी आइल, हिताई में आइल, हम सोचली देखी। बस बहुत बल। लड़की आ गलो, लड़की आ गलो, लड़की आ गलो। एके गाँव में नीमन लड़की देखला ना, सियरन मतिन लूट पड़ला। अब शांत रहिया एकदम। अब पता न चले चाहे कोई के भी। हाँ, ठीक है। अब बताओ, बताओ, ये चुप, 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 चुप रहा। ए, भैया, वो खेतवा, उ का, उ कमा हो जी ने? हाँ, और उल्लू भैया। अरे मर्दवा, कहाँ जात हुआ? अरे कहीं ना, इधरिया आइली, देखली घरवा और हमरे एक ठे लड़की जात रही। तो लड़की? हाँ? कौन लड़की? ई का, ई सुबेरे से का हुआ? पहले लो मर्दवा, ऐसे लड़की आलो, लड़की आलो। अरे इतना वही घर, वहाँ दुआरिया पर हम रहली, हमारे लड़की सुबेरे में गई हम देखलिए। लड़की गलो? हाँ। हम तो ना देखलिए। अरे लाल के एक ठे सूट पहनले रही, हम देखलिए। पहले तू टोपिया भी लगा कहाँ जात हुआ? अरे आइलिए उधर ले, कल चली देखी लुल्लू भैया का बैठल उन का पंचायत लुल्लू भैया बैठ के हगत हुअन, तो हगबा? नहीं। नहीं हगदा? ई मतलब पागल हवन का? ए, कैसन ई लड़की, लड़की का चक्कर हो भैया, लड़की वाला? कहाँ लड़की वाला यार? तू पगला लू बे। ए बे, एक अफवाह उड़ल हो, जो लड़की उड़की ना अफवाह ना, अफवाह ना उड़ल। अबे जो बे, लड़की उड़की कुछ ना लो, चल तू निकल। हाँ? तू निकल, लड़की उड़की कुछ ना लो। निकल। अरे बस के बाहर है जो। अरे भैया, हम देखलिए। देखले तो जो निकल, पीछे पीछे जो, और का? ये ऐसे न मानी। चल ठीक हो, लड़की आलो ने। हाँ। एक भगवा हमने मिल बांट के खाएंगे। हाँ। तू बात तो ठीक हो भैया, मिल बांट के खाए के हो। अगर तैयार हुआ तो बतावा, हाथ मिलावा। हाँ, तैयार है। हम अकेला खाई। भाग सारे। नहीं, नहीं, नहीं बेटा, अकेले खाए वाला सामान ना हो। तब भाग। साथ में हुआ तो बता फिर। हाँ, हाथ मिला तब। सब लोग जाई, लड़की के सब लोग देखी, अगर जैसे पड़ जाई, हाँ। लड़की ओसे सेट हो जाई। सेट ना? शादी कर लिया उसे। ठीक। शादी कर ले? हाँ। नहीं, पहले चेक करब, तब शादी करब। हम देखब पहले, का पता अंधी हो, यो बात तो सही कहत बा। ये देखब पहले। बहुत बढ़िया। तो ठीक हो? हाँ। तो ठीक हो भैया, तो बढ़िया से एकदम धुला वाला कपड़ा उपड़ा पहन के हम लोग जाए लड़की के घरे। एकदम वीआईपी वाला टोपी ओपी को। ऐसे जइबे ते लात मार के भगइहैं, कुल कहीं चोर आलो। चिलकुट। चिरकुट लगत हो सरवा एक नंबर के। बढ़िया जाए शेरवान। वो सरवा तो हीरो लगत है। ये हीरो लगत हो। डायरेक्टर लगत है साला। डायरेक्टर लगत हो। पिक्चर के शूटिंग करे जाता ले का सुबेरवा? अरे, पहिलवा करत तली, वो टोपिया रखले रहली, त हम कहली, "चली पहिर के उ देख ली तनी लइकिया के।" अच्छा। तोहू से न पटी। हमहू से न पटी? काहे? तू गमछा टंगले बा। देखो तू तोके त दियाती खच्चर समझी। हीरो समझी। हाँ, खच्चर समझी, ले लिया ठेका। हीरो समझी, हीरो। हमार सिस्टम सही ना हो का? नहीं, गमछा अमछा रखले बा, हाँ, कहीं दियाती खच्चर समझी। हाय, हाय, गमछा उमछा हटा दा, तनी बार ओर एकदम उड़ाला फर्स्ट क्लास के। का चेहरा से प्यार करी कि दिल से प्यार करी मर्दवा? हाँ? मुँहे से। मुँहे से प्यार करी? हाँ। अच्छा, मुँहे से प्यार मतलब समझे तू का? हट, मुँहे। उ गलत कहा था। हाँ, का बोल? मुँहे से नहीं। हाँ। ए, मर्दवा पहले छोड़ा, ई कुल छोड़ा। पैसा से ना प्यार करी, पैसा से प्यार करी। तब का? वैसन लड़की ना हो। हाँ? कुल देखले में बहुत अच्छी लगत हो। तू देखे में अच्छी लगत है, तू जानत हुआ अंदर का है? हैं? यो बतिया भैया सही है का तुअन? ए, नहीं तनी। फोन करके पूछ लेबे जा का? फोन, के फोन करा? सुरेशवा के फोन करी, करा। खुदे बताई कैसे सुरेशवा के ना करा, बताई कटोरुआ करा। नहीं, ओके फोन करके बताए दे। दा मोबाइल दा, मोबाइल दा, मोबाइल दा। ला, ला, दे, पचुआ मोबाइल दे। दा पूछ ले अबे, साफ साफ पता चल जाए कि लड़की अबे, कैसे बा। पचुआ नहीं, मुरारी। हाँ, मुरारी भैया। ओके नमवा सरा शांत, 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 ए, शांत, शांत। तू भैया हेलो? हुआ तो ही खइबा। हेलो। ए भैया, उ जौन तोरे बगलिया में आल हइन एक जनी, हाँ, वही जौन ललकी कपड़ा में जौन हगे जालिन जौन सुबेरवा मर्दवा, मुँहवा आड़ देबा। हाँ। सुने दा मऊ के। ए भाई, अरे यार, हमरे दिल के दौरा आइ गल। का भल ले? का भल? का भल? अरे यार। का भल लीलू भैया, का भल? अरे मर्दे। अरे मर्दवा, का भल हो? लड़किया गूंग हो। हाँ? हाँ। गूंग हो। जा, जा, जा। लड़किया आन्हर हो। हम कहली तसे ना। फंसा ले। तबे हम कहली का हुआ, मैं एक टक्के देखत हियो। तो ही फंसा ले, हम ना फंसाई। तब का कहले सारे कल्ला हम खाई बिला। जा दे, हम तो नहीं खो, हम जाए ना, हम ए, छेदी भैया, हम बहुत सही बता देली है ना। मर्दवा, अब तो लोग जा, तो लोग अपने घर दुआरे जा। हाँ? अब हमें सोए दा बढ़िया से, जा। जाई? जा, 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 जा। ठीक है, चल मर्दवा, जा। चल हटा। अरे, कल्ला खा दिया है नरी के। चल हटा, जा, जा पहले। हम लिया था। जा, कल्ला।